अबहीं तो चूल्हवइ नाई बारा बाय। अरे यार मलकिन, आज फिर तू खाना नाई बनायू? देखा तो हमार तबीयत वैसे खराब बाटे, खाना ना पीना बनाई दिया बा। उठ के बैठे क हिम्मतिये नाई कहत बा, का जनी कैसे खाना बनाई। हाँ मलकिन, ई बतावा, रोजा तो तोहार कुछ न कुछ पिरात ही रहत है, और रोज तू सबेरे सबेरे खाना नाई बनाउतू, रोज हम भूखे पेट काम में चला जाई थी। बतावा, मेहनत मजूरी वाला हमका काम करे के रहत है, और भूखे पेटे हम जाब तो दिन भर केतना काम करब? तबीयत नाई ठीक बे हमार, तो कैसे बनाई दी खाना वाना? एक काम करा, जा वहीं कहूँ होटल वोटल में खाई लिहा, हमार तबीयत ठीक नाई ना, हम खाना पीना बनाई ना पाउब। ओ मलकिन, ई बतावा, होटल का खाना खाए के ताईं पैसवा बा हमरे लगा? तू का पता बा होटल के खाना कितना महंगा मिलत है? महंगा मिलत हो चाहे सस्ता मिलत हो, वैसे हमसे कौनो मतलब नाई ना। जा, जा वहीं कहूँ खाए पी लिहा, हम कुछ बनाए बनाए पाउब ना, हमरे हिम्मत ही नाई ना। कहो मलकिन, ई बतावा, मजूरी वाला काम हम करी थी, दिन भर का 250-300 से ज्यादा कमाबे नाई करी थी, और जवन कमाबो करी थी, घर के राशन पानी मा, तोहरे दवाई खर्चा मा, यही सब मा खतम होइ जात है। तो कहाँ हमरे लगे पैसा बचे कि हम बहिरे खाई लेबे? खा चाहे ना खा, लेकिन हमार दिमाग ना चाटा हियाँ। हमार वैसे मूड़ पिरात बाय। हम खुदे भूखान हई, हमार हिम्मत नाई कहत बा बनावे का, तो का जानी कहाँ से इनका बनाई के दे दी। यहाँ इतना कस के मूड़ हमार पिरात बा, इनका खाना खाना परी बा। तो कहो मलकिन, कलिहा संझवा के दवाइया तो लाइके दे रहन, खायू ना का दवाइया? खाए तो हई, का अब का तुरंत आराम होई जात है का कौनो चीजी में? तो ठीक बा मलकिन, कुछ खाए वाए के थोड़ बहुत दवाई खाए लिहू और लेट जाओ, थोड़ा आराम हो जाए, तब वही लागे संझा खाना वाना बनायू। 3-4 दिन से वैसे भूखे पेटे जात रहन, आज फिर चला जात है। अच्छा है, बहुत तेजी में भाग आया। का करी मलकिन, खाना तो बनाई ना होई कि खाना वाना खाए के जाई। जब जाइन के बा तो जात है, चला जाब, अपन खाए पिए के नाई रोजी बा तो जाई कमावे करी। कमावा करे जा, और चाहे ना करे जा, वैसे हमसे मतलब नाई ना, लेकिन जाए के पहले हमका पैसा दे के जा। पैसा? ओहो मलकिन, 3-4 दिन का कुल पैसवा इकट्ठे कलिहा लाइके दिहन है तुमका, का कइ दिहू कुल पैसवा? अच्छा, तू तो ऐसे कहत है जैसे कि पैसवा हम खाए लिहन। अरे दूधे के पैसा उधार बाकी रहा, राशन पानी के बाकी रहा, और साग सब्जी आई रही ओकर बाकी रहा, जहाँ जहाँ दिया रहा दिए के तहाँ तहाँ हम दे दिहन। आज काव करबू पैसवा लइके? दवाई लाउब और काव करब? तो कोहा मलकिन, कलिहा पैसवा देहे रहन दवाइया लावे के ताईं, का किहू पैसवा, दवाइया नाई लिहू का? नाही, कलिहा नाई लिहन है दवाई। पैसा दे दिया, दवाई ले आउब, खाई लेबै। ना फिर खाना वाना हम बनाउब ना। का बताई मलकिन, जितना पैसा पाए रहन कुल तुहिन का दे दे रहन काल संझा के। खाली 50 रुपया हमरे जेबी में बाय। और रखे है भाड़ा की ताईं। अगर वो 50 तुहें दे दिए तो हम कैसे जाब, पैदल है? पैदल जा चाहे उड़ के जा, वैसे हमसे मतलब नाई ना। हमका दिया। अच्छा ठीक बा मलकिन, हाँ ना लिया, ये 50 रुपया रही, यह ले लिया। जात है पैदल ही जाबे कौनो खान। पैदल जा चाहे उड़ के जा, वैसे हमका मतलब नाई ना। बताई भैया, हम तो सुने रहन कि मेहरारू घर के लक्ष्मी हुआ थी, मेहरारू चाहे तो घर का स्वर्ग बनाई दिए। यह कुल सोच के भैया हम बियाह किहन है कि हमरो बियाह होई जाए, हमरो मेहरारू आई जाए, हमरे घर के लक्ष्मी आई जाए, हमार घर स्वर्ग होई जाए। कुला भैया, हमरे घर मा लक्ष्मी ना आए, कुलच्छनी आए गे, कुलच्छनी। जब से आए गे भैया, तब से हमार सुख शांति सब भंग होई गए बा। पहले तो रहा भैया, अकेले रहत रहन, तब भरपेट खाना खाई लेत रहन, बनाइन के खात रहन, तो का भैया, कम से कम अपने हाथे बना के खाई लेत रहन, अपने हाथे कपड़ा लत्ता छाँट के पहिर लेत रहन, अपन कामो करे चला जात रहन। लेकिन जब से हमार मेहरारू आई गए बा, तब से न टेम से खाना हम खाए के पावत है, न सही से पहिरे के पावत है, न बहिनी भैया कहूँ सही से जिए पावत है। का जानी कवन मेहरारू हुए भैया, ये इनके रोज पीरा उधिरियार रहत है, कहूँ पेटे में पीराए, कहूँ गोड़े में पीराए, कहूँ पीठी में पीराए, ना कुल से ठीक रहे तो मूड़े पिराए लागे, आँखिए पिराए लागे, ना दतवे पिराए लागे। इतनी इनके बीमारी होई के बा भैया, इतनी इनके दर्द रहत है कि इनके बीमारी से हम बहुत परेशान होई जात है। बतावा भैया, हम मेहनत मजूरी करे वाले मनई 200-300 रुपया कमाई थी, आधा ज्यादा पैसा इनके बीमारी में हमार चला जात है, आधा इनके मेकअप में चला जात है, थोड़ा बहुत बचत है तो इनके राशन पानी में चला जात है। बतावा भैया, कवन मेर हम आपन भविष्य बनाई इनके साथे? तब और भैया, इतना कहे के बावजूद ये दुई रोटी बना के दियबो ना करतीन कि खाए के सुख से काम करे चला जाई। बतावा भैया, 3-4 दिन के कमाई काल लाइके दिहन, कुल भुट्टी के बैठ ही गई, कहत हईन सब खतम कइ दिहन, एक्को बचइ नाई न। आज 50 रुपया जेबी में धरे रहन, उहउ लइ लिहिन। सोचे रहन रिक्शा उक्शा कइके जल्दी पहुँच जाब कामे पे। अब पैसा लइ लिही, पैदरे जाई। न कुछ बनाए रही कि खाए होई, न हमरे जेब में पैसे बा कि जाए के खाई लेबै। जात हई भैया भगवान भरोसे, कहूँ कुछ मिल जाए तो खाई लेबै, ना ऐसे उपास करबै काम। हमहू का जनी कवन करम किहे रहन भैया कि हमका ई जीव भुजनी मेहरारू मिली गए। मेहरारू ना मिलई हो यस मेहरारू ना मिलई, दुश्मन मिलई भिनौ खई लेकिन चपरही मेहरारू ना मिलई। हो दुश्मन मिलई भिनौ खई लेकिन चपरही मेहरारू ना मिलई। मेहरारू ना मिलई हो भैया, मेहरारू ना मिलई, दुश्मन मिलई भिनौ खई लेकिन असकितही मेहरारू ना मिलई। संझा 5-6 बजे ओलरि जइहैं और सबेरे 8-9 बजे पहिले उठती नाय। बतावा भैया, यइसो केहू घर के मेहरारू भला सवाई करथिन? उन्हें अब भैया हम कुछ बोलित नाय, कहित ही जाए दिया, हमरे दू रोटी बनाए के दइ दिए हमरे टइमिया पे, चाहे जइ बजे उठे, वैसे हमसे कौनो मतलब नाय ना। लेकिन हो देखा भैया, जितना नाय बोलेन उतना ये हमरे कपारे पे चढ़ी गइन। पहले तो 8, 8:30 बजे, 9 बजे बनाए के दइ दियत रही दुई रोटी, अब तो सीधे 9 बजे उठबई करथिन। चली भैया काम करी, अब तो जौन ऊपरा परा बा तौन झेलबई करब। देखा हमरे मम्मी का, सबेरे हमार पापा ताने डांटल है, हमार मम्मी रोटी बनाए के दिही थी ना हमरे पापा का। बैठे हमार पापा चला गए, बैठे देखा दिन पैंट पहिर के निकली बाटिन। तो हो मम्मी, कहाँ जात बाटिन? तइका 5 रुपया दइ दे है, अब्बे नमकीन खरीद लाए चाहे बिस्कुट, चुपाई मार के बैठ के खाए। अब फालतू दिमाग ना लगाओ। हम कहाँ जात है, कहाँ ना जात है, ऐसे तैसे कौन मतलब? दाना थाई मम्मी, तू कहाँ जात बाटिउ? तू लुआ दे जात हूँ, तू थले थे मिलाए। हाँ? तू फोने में बतलात रही हूँ, हम थुनेन है। अब लोदा तू बतलात हूँ, लोदा हम थुनी थी। अब हम खाली हम पापा थे बताई थी ना। अगर हम पापा थे बताई दिए ना, तब पापा तुमका बाला भाई टूटी है। दे दहिजरा के नाती, 5 रुपया रहाई दे, तो 10 रुपया ले ले, लेकिन अपने पापा से कुछ बताए ना। जात हई, अबे कुछ देर में आउब, घर छोड़ के कहूँ जाई सुना। बापू ना, लोदा लोद तो छोड़ के चली जात हूँ, लोदा तो हम घर लखाई थी। आ दादा, हम ना बताउब तू पापा थे, दवन तलबू ना, वो थुदाई भा दबू या ता दिन। कुछ नहीं गाड़ू नहीं के, हमारे पेटे बच्चा हमका चला है सिखावे, चुपाई मार के बैठा रहा है यहीं। कुछ नहीं गाड़ू। हमार पापा इतना मेहनत कइके रोज जात है, इतना घामे में मेहनत मजदूरी कइके दू पैसा कमा के लइके आवत है, तब्बो हमरे पापा का रोटी बनाए के ना देते हो। ई दातू दुथले थे बतलाए। कुछ नहीं गाड़ू नहीं के, कई रुपया कमा के लइके आवत है तोहार बाप? का हमें पहिरा ओढ़ाई दियत है, का खवाई दियत है, कवन हमार शौक पूरी कइ दियत है? और माई दादा का दिन कब देख के बियाहवा इनसे कइ दिहिन, कुछ बायन के? घर न दुआर, न रुपया, न पैसा। अरे, का इन्हीं के बांधे बैठी, बंधी रहबे? जतना कहिए वतना करबे? का हमें अपन जिंदगी जिए कौनो अधिकार नाई ना? भगवान हमका हमार जिंदगी देहे हैं तो हमका हम अपने हिसाब से जियब कि हुआँ दूसरे के हिसाब से जीबे? सुन, चुपाई मार के यहीं बैठ। अब्बे आवे लागब त तोरी ताई बिस्कुट उस्कुट लेहे आउब। अपने पापा से कुछ बताया ना, नहीं मरबा करब तुमका। आ तू ना आए, ताव ताले हम बताउब पापा थे। कहो जौन कहे रहन लाए हऊ? हाँ, लाए तो हई, लेकिन 50 रुपया लाए हई। जानत है, आज हमरे घरे बड़ी टेंशन होइ गई रही। 3 दिन से हमारे एकदम खाना वाना बनावे के मने नाहीं कहत रहा। और काल हमार आदमी पैसा लेके आए हैं दिन हमका, और राती के चली गए रहन बाजारी, चाट चाउमीन कुल खाए ले रहन, हमार पेट गड़बड़ाई गए रहा, पैसा कुल उठी गवा रहा। तो वही के मारा सबेरे ये 50 रुपया मांगे ना, तो ये 50 रुपया दिया था तुम्हें। 50 रुपया में का हुआ ये? अच्छा चला, 50 रुपया में काम चलावा, फिर हमार आदमी 2-3 दिन में पइहे पैसा वैसा, तब वही लागे व्यवस्था कइके दियब। का बताई, अपने आदमी से हम एकदम बिल्कुल खुश हइये ना है, उनकरे साथे तो हमें बिल्कुल रहइन का ना मन कहत। हम सोचित हई कि केतना जल्दी कुछ पैसा कौड़ी के जुगाड़ कइली और अपने दोनों जनी भाग चली बम्बई, वहीं दोनों जने रहा जाए। बस छोट छोट पैसा जुहाए से थोड़ा काम चले, कुछ बड़ा हाथ मारा तब वही लागे चला जाए बम्बई। बड़ा हाथ का मारे, अब हमार आदमी तो कौनो बड़ा काम करबे नाहीं करते कि सर्विस सर्विस करत हुए ना ठेकेदारी वारी करत हुए, ये मेहनत मजूरी करत है, ज्यादा पैसा वो ना कमाते। ज्यादा पैसा कमात होते तो लंबा हाथ मारित। पैसवा ना ज्यादा कमाते त खेतिया बरिया त हइये बा, जर जमीन त हइये बा उनके ना। हाँ, हाँ, खेत तो हइये बा 5 बीघा। तो बढ़िया बाटे, उहे जमीनिया कौनो खान अपने नाव करवाए पाई जातू, तब जान लिया अपने सबके सब संकटे खतम होइ जात। लेकिन कैसे लिखाउब जमीनिया? जानी जइहैं त लिखिहैं थोड़ा। बतावे कवन जरूरत बा, तू बतउबे ना करियो। बतावे बतावे काम नाई ना। सुना, हम तुहें कागज पत्तर कुल बनवाए के लायक दइ दियब, आ तोहरे नाव के बढ़िया कागज बनवाए दियब, आ तू खाली साइन ले जा करवाए लिहो अपने आदमी के। दूसरे चीज के बहाना मारि के। और जहाँ तोहार आदमी साइन किहिन, तहाँ जान लिया तोहरे आदमी के सारी जर जमीन तोहरे नाव भय। सही मा? हाँ, और का? तो बढ़िया बाटे, वका तो हम कराइन लेबै। ठीक बा, हम जात हई, और अपने आदमी का आपन आधार कार्ड, पैन कार्ड, फोटो कुल हमका व्यवस्था कइके दइ दिहो, और हम वकील से मिलके सारा कागज पत्र बनवाइ लेबै। फिर वही लागे सारी जमीन कुल तोहरे नाव करवाइ दियो, तोहरे आदमी के। अच्छा ठीक बा, फिर हम जात हई। जा, जा, तू का सोचत हऊ कि जवन कागजवा हम बनवाए के लउबे, उ तोहरे नाव से बनवाउब? अरे, उ कागजवा हम अपने नाव से बनवाउब। अरे यार पंकज, तू तो बहुत बढ़िया से फंसाई लिहा वही लड़की का। नहीं तो का, तोहरे सब जने का सोचत रहा यार कि एक लड़का के महतारी के पीछे हम झूठे परा हई? ऐसे हम प्रेम थोड़ा करी थी, बस खाली ओकर पैसवा लूटे के ताईं, ओकर जमीनिया हड़पे के ताईं ओकर पटाए हई। बाकी जहाँ कुल अपने नाव करवाए पाएन ना, तहाँ ऐसन एका झटका दिया कि जस चाही ना। ठीक बा भैया, हमरे सबका लगाए रहा, हमरे सब वही फायदा उठाई लिया। अरे, अरे, काहे ना, तू सब तो हमार जिगरी दोस्त हुआ, हम आपन मतलब निकाल लिया और तू सब आपन मतलब निकाल लिया। फाइल बनवइया है, और मैं का सोचत हईन कि फाइल उनके नाव के बने, लेकिन उनका कौन पता बा कि उ फाइलिया हमरे नाव से रहे। अगर जमीनिया अपने आदमी से साइन करइहैं, तो उनके सारी जर जमीन जौन रहे, सब हमरे नाव होइ जाए। जौने दिन हमरे नाव कुल भवा, वही दिन इनका फिर धक्का मार के भगाउब। ठीक बा भाई, आपन जुगाड़ बनावा, और साथे साथे हमरो सबका फायदा होए वही में। हाँ, हाँ दोस्त, फायदा तो होबे करे, टेंशन ना लिया। बतावा ले, हमहू कहूँ नौकरी सौकरी अबहीं नाई करीत कि कुछ पैसा हमरे लगे रहे। और तोहार मनसे 200, 250 रुपया कमात है, तो बस ये कहाँ अपने सबके आला भला हुए के बा। वही आइडिया जवन तुहे बताए है, वही आइडिया दिमाग लगावा। जैसे जैसे कहे है वैसे वैसे करा। देखा अपने सबका जिंदगी एकदम मौज में कटै लागे। वकै चिंता तू ना करा, हम इतना आइडिया से उनसे साइन कराई लेब ना कि उनके काने भनक तक ना पड़े। चला तब ठीक बाटे, अगर तू साइन कराए लेबू तो यह जान लिया तोहरे आदमी के नाव जितना खेत बारी बाटे उ सब तोहरे नाव होइ जाए, जितना घर दुआर जगह जमींदारी जितनी प्रॉपर्टी बा सब तोहरे नाव होइ जाए। और जब कुल प्रॉपर्टी तोहरे नाव होइन जाए तब तुम्हें केहू डराए कवन जरूरत रहे। हाँ, सही कहत है। तब जवन ई 200, 250 रुपया कमात है, तो इनका हम लात मार के भाग लेबै। हाँ, पहले इनका सारी प्रॉपर्टी अपने नाव करावा, तब मजा चखावा। अच्छा चला ठीक बाटे, सारा कागज पत्र बनवाए के अब्बे हम लाए के तुहैं दे दिए थे यही लागे। और रात बिरात बढ़िया पलझाए के कैसो भी कई के आज पूरी साइन करवाए लिहू, अंगूठा लगवाए लिहू कुल पन्ना में। हाँ, हाँ, ठीक बाटे, हम अपने आदमी से ना खूब बढ़िया अच्छे से साइन करवाए लेब। अच्छा ठीक बा, चलत हई, कुछ दिन के और बात बे, ओकरे बाद निधर के घूमा टहरा जाए परसैधे। हाँ, सही कहत है, 2, 4, 6 दिन यह चोरी चोरी रह लिया जाए, ओकरे बाद खुल्लम खुल्ला। तब का, जब जगह जमींदारी प्रॉपर्टी सब अपने नाव होइ जाए, तो केहू का उखाड़ पाए अपने सबके। अरे जी, आप आइ गए? हाँ मलकिन, आज काम नाई रहा ज्यादा, यही के मारा सेठ तंची जल्दी छुट्टी दे दिहिन। ओहो मलकिन, एक चीज तो भुलाइन गयन। का बा भुलाइ गया जी? पहिले ई बतावा मलकिन, तोहार तबियतिया कैसे बिया? आराम बा अब? हाँ, हम ठीक है, आराम बा हमका। का बताई मलकिन, तू कहे रहू पार्सल खाना ले आया, और हम भुलाए गयन, हम खाना ना लेके आयन। अच्छा, इहे कहत हा भुलाए गयन? भले किहा ना लेके आया, हम रोटी बनाए है। अरे बाप रे बाप, का हो भैया, इतना बड़ा चमत्कार कैसे होइगा? बिना कहे रोटी वोटी बनाई दिहिन। का भवा जी, का सोचे लाग्या? कुछो ना सोचत हई मलकिन, थोड़ा खाना बनाई लिहे हयू। हाँ जी, हम खाना वाना बनाए हई। और सुना, हमका माफ कर दिया, हम रोज रोज नाटक करत रहन है, नाटक कई के आपका परेशान करत रहन। हमका अपने गलती का एहसास होइगा बाबा, अब हम कहियो नाटक ना करब, अब हम सुधर गयन। अच्छा बतावा, आखिर तू हमरी ताईं दिन भर मेहनत करत है, इतनी दूर काम करे जा बिना खाए पे, और इतना सब कुछ तू हमरी ताईं करत है, तो हमहू तो तोहरे बारे में कुछ सोचे के चाही। आज के बाद तुमका कौनो शिकायत का मौका ही न देबे हम। अच्छा, ई कुल छोड़ा, भुखान हुआ बा, जा हाथ मुंह धोए के आवा और खाना परोसी, पहले खाना खा। अरे मालकिन, खाना का हम खाई? आज इतनी बड़ी खुशी हमका दे दियो कि हमार भूख वूख सब मिट गए। हमार पेट तो तोहरे बतिये से भरी गवा। इतना प्रेम से, इतना मीठ मीठ तू बतियाए लिहो, हमार एकदम आत्मा तृप्त होइ गए। भूख तो हमरे एकदम लागिन नाई ना। टेंशन ना लिया जी, अब ऐसे नीक नीक रोज हम तुमसे बतियाब। अच्छा, चला ठीक बा मलकिन, जान लिया तना दिन ले हमरे ऊपर गरह रही, दोनों जने में पटती नाई रही। अब अच्छे से रहबू मिलजुल के, तुहूँ अपन जिम्मेदारी समझबू, तो हमहू प्रेम से खुशी से कमाब दुई पैसा, आगे बढ़ा जाए दोनों जने, कौनो दिक्कत ही ना होई। हाँ, हाँ, अब कौनो दिक्कत परेशानी वाला काम ही ना करबे हम, टेंशन ना लिया। अब आप हथवा मुँह धोए के आवे, हम खाना लेके आवत हई। अरे मलकिन, घर मा हले के पहिले हम हाथ गोड़ मुँह कुल धोए ली थी, जा खाना लेके आवा। खाना लिया जी, खा। हाँ, अरे वाह, का बात बा मलकिन, आज तक कुल आइटमवा हमरे मनपसंद के बनाए हउ। कचौड़ी छान दे हउ, खीर बनाई दे हउ, तसमई बनाई दे हउ, सेवई बनाए हउ, छोला बनाए हउ। छोला पूड़ी खाए के कितना दिन से हमार मन कहत रहा, आज तो एकदम हमार मन खुश कइ दिहु मलकिन। टेंशन ना लिया जी, आप ऐसे अच्छे से कमइहैं, त ऐसे नीक नीक रोज हम बनाउब आपकी ताई। काव बताई भैया बहिनी, जब से हमार शादी भई बाटे, जिंदगी में पहली बार इतना खुशी मिली बा हमका मेहरारू से। अब आप सबसे निवेदन बा भैया बहिनी कि भगवान से आप सब जने मनावत जा कि हमार खुशी अब कम ना हुए। चला, अब इनका पलझाए पाए है, चली कगजवा ले आई, कगजवा सैनिया करवा आई ली। गोलू के बापा। हाँ मलकिन, का कहत है? कहत है जी, जब तू कमाब चला गया है, तो प्रधान के कुछ मनई आए रहे, आए रहे सर्वे करे। अपन पूरा घरा खूब अच्छे से देख दाख के तब गवा है, और अपन नाव दर्ज कइ के गा है। कहत रहे कि बस जल्दिए तुमका आवास मिल जाए, सरकारी मकान और सरकारी टॉयलेट बने तोहरे घरे। अच्छा, सही कहत है मलकिन? हाँ, हे इहे पर्चवा जौन लेहे है, वही पर्चवा हुए। कहिन प्रधान कि एका लेहे रहा पर्चा, और जब अइहे तोहार मालिक तो एह पर साइन कराए लिहो। तो खनवा खाई लिया और सैनिया कइ दिया हमा। तब बिहान प्रधान आवे तो हम जमा कइ दे। और जल्दी कॉलोनी वलोनी आई जाए, अपना पक्का घर बनी जाए। हाँ, हाँ, मलकिन, काहे ना है? अब खाना वाना बाद में खाबे, पहले लावा साइन करी। अरे खा लिया, खा लिया खनवा, तब सैनिया करा। नाही मलकिन, शुभ काम में देरी ना है। आज हमरे साथे इतना अच्छा अच्छा काम होत बा, आज हम बहुत खुश हई। यह जान लिया, हमार एकदम खाना वाना खाए के मन ही ना कहत बा, इतना खुशी हम हई। चला ठीक बा, लेकिन पहले खाई लिया, तब लगे साइन वाइन करा। का बताई भैया, हम तो कभो सोचे ना आए रहन कि भगवान हमका इकट्ठा इतनी खुशी दे दई हैं। कहाँ भैया, मेहरारू से इतना परेशान रहत रहन, मेहरारू हमारे इतनी बढ़िया होइ गई भैया कि एकदम लागत जैसे एकदम इतना माने लागिन हमका, इतना मोहाए लागिन कि कुछ कहे का ना है। रोज काम में जाए लागी, तबले सोए के उठिन ना आई रहत रहिन। कहियो जब से आई रहिन, तब से कहियो ना ना कि खाना टाइम पे बने के देहे हुए। बिना खाए पिए रोज हम ड्यूटी जात रहन। अब तो हमरे सोए के उठे के पहिले उठ के बाहर सैंत के मांज के पूजा सूजा कई के चाय नाश्ता बने के रेडी होइ जात है। अब हमें काम में जाए के पहिले खाना पीना टिफिन सब कुछ रेडी। अब तो भैया और सोने पे सुहागा होइ गवा। प्रधान नामांकन कई के गवा यहाँ, 4-6 महीना में कॉलोनी मिल जाए, कुछ पैसा सेठ से ले लिया भैया कर्जा उधार, अपन बनवाए लिया चार पांच कमरा खूब बढ़िया से, खिड़की दरवाजा सब लगवाए दिया, प्लास्टर करवाए दिया, टाइल्स लगवाए दिया, बाथरूम लेटरिन सब कुछ बनवाए दिया। अब हमार मलकिन रहिहैं खूब सुख से। बतावा, ऐसे में हमार मलकिन जब खुशी खुशी रहिहैं, तब हमें काम करम तिनचो टेंशन ना रहे, खुशी खुशी कमाब ढेर के रुपया और उनके सब खुशी पूरी करब। एक जगह ही लिखा बा मलकिन नउआ? नाही, कई पन्ना होए, चार पांच पन्ना बा, कुल में लिख दिया पिछवा, वाह वाह लिखा बा हस्ताक्षर। हाँ, हाँ, वही लिखा। हाँ, एहू में वही लिखा। हाँ, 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 लिखा, वही लिखा। अरे मलकिन, चार पांच पन्ना तो होई गवा। अबहीं दुई तीन पन्ना और होई, लिखा। यह बा, यह बा, यह बा। अब नाई ना मलकिन, सब तहाँ लिख दिहन। अच्छा ठीक बा, त लावा हमें दिया कागजवा। हे मलकिन, लौटू ना कागजवा, हम अपने थैलिया में धरे रही। अब यहाँ कमाब जाए लागब तो जाके प्रधान के यहाँ जमा कइ दियब। अरे नाही जी, ऐसे ना जमा करे के बा, सबके लिख के लइके गवा है प्रधान, अब बिहान सबके जमा करे आई हैं। तू टेंशन ना लिया, हम जमा करवाए देब। चला ठीक बा मलकिन, जब इतना जिम्मेदारी से त कुल सब देखत ही है तू, तो हमें टेंशन लिए कौन जरूरत बा? रखे रहा, बिहान जमा कइ दिहु। हाँ जी। अच्छा ठीक बा मलकिन, अब बिछौना उछौना लगाए है ना, चलत हई आराम से सोब, सवेरे हमें जल्दी जाए के बा। हाँ जी, बिस्तर उस्तर लाग बा, चला सोवा। जा, जा, जा सोवा। आप तो जवन हमें करे के रहा तवन कइन लिहन। ये सोचत है कि कॉलोनी कागज हुए। कितना बेवकूफ है ये। बतावा, इनके सारी जर जमीन, खेत बारी, घर दुआर, सारी प्रॉपर्टी हम अपने नाम लिखाई लिहन। आ ये सोचत है हम कॉलोनी फार्म भरे है। चली बहिनी, फटाफट अपन पैकिंग करी, अब ताकि रातों रात निकल ली। मुझे मिल गया, मुझे मिल गया, मुझे मिल गया मन का मीत, ये दुनिया क्या जाने। हो मेरी लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने। क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने। मुझे मिल गया, हो मुझे मिल गया मन का मीत, ये दुनिया क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने। अरे भइया, का बताई, मलकिन एतना नीक नीक बनाई देहे रहेन, खूब दबाए के खायन, एतना प्रेम से मीठ मीठ बतलाए लिहिन, एकदम मन प्रसन्न होइ गवा है। हाँ तो भइया, एतना चैन से यार सोयन, एतना चैन से सोयन कि एकदम लागत रहा स्वर्ग मा पहुँच गवा है। यक्कई दाईं सोयन कि दोबारा फिर सुबेरे ना आँखी खुली। देखा, हम सोते रह गएन और मलकिन हमरे उठ के हमरे जान खाना वाना बनावत ही हैं। गोलू, ओ गोलू बेटा। हाँ पापा। ए गोलू बेटा, मम्मी तोहार कहाँ हईं? खाना बनावत हईन का? ए पापा, मम्मी तो कलिहा रतिये चली गईन। का कहत है बेटवा? तोहार मम्मी कलिहा रतिये चली गईन? लेकिन कहाँ गईन बेटवा? ए पापा, रोज जब तू कामे चला जात रहा ना, त मम्मी का जानी केसे बतलाती रहिन फोने मा, और रोज उनसे मिले जाती रहिन। हम मम्मी का मिनहा कहत रहन कि मम्मी अइथे दिन कला, लेकिन मम्मी मानत ना लिन, हमका दांतत रहिन। कहत रहिन, "ले 10 रुपया लइ लिया, ले 5 रुपया लइ लिया, अब बिस्कुट खाइ लिहा, अपने पापा से बताया ना।" त हम ना बतावत रहन। नदिन पापा, मम्मी लोद लोद दाँत लीन, हमका अच्छा नाय लागत रहा है। काल ही जब कामे पलथे आई नाय ले है, तब बियगी में सब कपड़ा उपड़ा भाल के धाई ले रहिन ही, और कुल सामान पैक कर ले रहिन। तब के जब खाना खाए के थोई गया है, तब मम्मी चली गई मोबाइल वोबाइल लेके। आही रे हमार राजा बेटवा, आवा, आवा हमरे गले से लाग जा। अब यह दुनिया मा हमरे सिवा न तोहार केहू बा और न तोहरे सिवा हमार केहू बा। हम नाय जानत रहन भइया कि दुई पल के खुशी दई के जिंदगी भर के गम दई के चली जाई मेहरारू। चला ठीक बा, कौनो बात ही नाय ना, जवन कई के गए हैं ठीक ही कई के गए हैं। तब तो हम कही भइया कि काहे कि हरदम हमसे फूली रहत है, सोझे मुँहे बात ही नाय करत। हरदम कौनो न कौनो चीज के ताईं रिसियान रहा है। कहियो ऐसा नाय ना कि कहियो टेम से नाश्ता बनाई के दे हुए, कहियो टेम से खाना बनाई के दे हुए, और ना कि हमसे प्रेम से बोले बतलाए हुए। अरे भइया, जैसे कामे पर से हम घरे आई, जैसे मरकहवा कुकुर दौड़े, हौ हौ हौ, झौ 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 झौ। हे भगवान, यस मेहरारू भगवान केहू का न दिए, चाहे बिना मेहरारू का रहे रणुए पूरी जिंदगी। धन बिचवा सुधरी गई रही। हम तो सोची भइया अब सही होई गए, अब हमार जिंदगी सही होई जाए। हम ना जानत रहन कि धोखवा दियत बाटे। सही कहा बा भइया, जैसे बकरियन का हलाल करे के पहिले नीक नीक खवावा पियावा जात है, उनका बढ़िया से देखभाल करा जात, वैसे ही हमार मेहररुआ हमरे सथवा किहिस। चला ठीक बा, जवन कई के गए हईन तवन ठीक ही कई के गए हईन। हमरे सथवा जवन किहिन ओका हम बर्दाश्त करत हई, सब भगवान देखिहैं। चलो बेटवा, चाय बनाई दी, नाश्ता बनाई दी, खाए पी के तुमका स्कूल छोड़ दी, हम अपने ड्यूटी चला जाई।